रोज रोज का हम माजब इतना, इतना खाली रहे। भाग, भाग, भाग जल्दी, जो माज। रोवत ही, मजही ना बर्तन, हमें भी ना के। चली सब्जी वब्जी काट लेई, खाना बनावे टाइम भा बाटई। और जल्दी से बनाइ लेब आज। अरे बाप रे बाप, इतना सारा बर्तन रखा बा। अच्छा, चली देखी महारानी काहीं बर्तन नाय माजिन। अब खाना बनावे टाइम भा बा, तो अब बर्तन मजाए, फिर सब्जी कब कटे? चली महारानी जी के देखी कहाँ बाटिन। अरे राम हो राम। माई। का भा? अरे छोटी बहू कहाँ गई? अब ई सब्जी बने, खाना बने कि उ बर्तन मजाए? 6 बजत आ, बर्तन माजी कि एका करी कि खाना बनाई, बतावा। ओकर तबीयत ना ठीक बा, सोई बाटे। तबीयत ना ठीक बा, हमें बताए रहीन कि हाली हाली काम कइले आवा, हमार तबीयत ना ठीक। अब हम इतना जल्दी काम कर पाउब? अब बेराम होई, जब का करी जाए, धीरे धीरे कई ना आवा है। बेराम ना होई गई, हम पकड़ के उनकी बर्तन मजवाउब। अरे भैया, वही के नैहरे सब खात जात हऊ है। अब वहाँ ज्यादा परेशान करबू तो नैहरवा हर देख खाना मिले न, का खाबू है? अरे माई, इतना डर बा तोहें खनवा न मिले? खनवा तो बहुत मिले, लेकिन अब हम इतना हाली कई न पाउब। सब्जी काटी, खाना बनाई कि बर्तन माजी, बतावा। अच्छा, तो हम सब्जिया काट देते हैं। हाँ। जा देखा। अरे बाबा, भूख लगा। भूख लाग बा। अब देखा माई काव दे, लड़के हमरे भूख बहुत तेज लाग बा। अरे मार बेटवा, भूखा पेट कर का भैया? जा जगावे के का कही, अब उनका ये, उनका तबीयत रोज खराब रहती है। मम्मी जल्दी देखा। अरे भैया रुका, जाई देखी हेरी चाची के कहाँ है। जा बैठा बेटवा, जा बैठा भाई। बैठा है वहाँ, बनाओ तब देते हैं। हाँ, बैठ जा हाली से। पता नहीं कहाँ गई, जात है हेर के लइके आओ, पता नहीं। हाँ अम्मी, कहत रहे, हाँ, कहत रहे हमें 2-4 महीना बिन लियाए चलतू, इतना ये काम करे के पड़त बाटे। अब करे के पड़े ना, का करी, तबीयत खराब, सोई रही था, वो सब नेवल लागत है। अब अगर नाई करी, सास तो बाइन, वो हमार तो एक सास हइन हमार, थोड़ा से मतलब सपोर्ट करत हिन, वो कहीं रहत ह, तबीयत खराब बा जिन कर। और जौन हमरे बड़की दीदी हइन, जेठान, हाँ, उहे जौन उहे वाली हइन, जब हम जेठान हइन करत हिन तो उनके भारी पड़त है। और सास तो हमार हइन, हमरे तरफ रहत हिन, लेकिन अम्मी हम कहीं नाई पावत है, वो हमार पेटवा बहुत पिरात है, का करी लेकिन। अब कुछ समझे में नाई आवत हमरे। अरे भगवान हो। आई रखा अम्मी। पूरा गलियारा हेरी ना आए, पूरा घर दुआर हेरी ना आए, तू यहीं बैठ के बतलात हऊ नैहरे माई बाबू से? हाँ, मम्मी से बतियात रहे तो कोई बुराई थोड़ू करे। तबीयतवा खराब रहत, हमसे बताए हो तू, हम काम कैले होइत। अब हमार लड़के भूख लाग बा, खाना पीना देबू कि बस ऐसे ही बातें होई? अम्मा से बताए रहे तब हमार तबीयत खराब बा। अम्मा से बताए रहो, अम्मा करे जइहीं। अकेला कइला तबीयत खराब, अम्मा से हम बताए रहे। तू चल के बर्तन माजा, चल के खाना बनवा साथे साथे, आखिर समझू? दीदी का वो हम अब तबीयत खराब बा, कैसे हम बर्तन माजी, हमार पेट पिराता। ओसी हमसे ना मतलब, चला माजा बर्तन। हमसे बर्तन ना मजाए। उठा यार, अब यही करबू तू, बर्तन न माजबू। तू ऐसे जिन बोला, तू टेटाई के बोला हमें उठाओ, टेटाई खिजा खिसियान हो। चला बर्तन माजा, समझू, पेट और मूड़ गोड़ हमें जिन सुनावा, बर्तन तोहे माजे के परे। हमसे ना मजाए, माँ पेट पिरात बा, कैसे माजी? चला हम दवाई खिया देते, पेट आराम होए, लेकिन तोहे बर्तन माजे के परे। रोज तोहार पेट पिराए, मूड़ पिराए, गोड़ पिराए, पता नहीं कौने दिन तू ठीक रहबू। जब हम नाई रही तब कैसे तू ठीक रहत हो? तो अम्मा बनाई लेती। अम्मा के भरोसे बाटू, अम्मा रोटिये बनवे के रहत का करे, तोहे लइके आइन है। चला उठा, माजा बर्तन, ई कुल हमसे न चले नाटक। उठा जल्दी, चला माजा बर्तन, सीधी सी बात। तो सब दुख नाई समझत हो, हम अपने घरे ना हमार माई से नाई काम करावत रही जो। का भाई ये? अरे बर्तन न मजी है, खाना कब बने? अरे देखा था, वो है इतना बुखार भवा बाटे ये। बुखार उखार से हमसे ना मतलब बा, मन जिन बढ़ावा। अगर तोहे रोटी बनवे के रहा, तो हमार दुख समझत नाई है ना, जाए अम्मा। बड़का तू हाँ, थोड़ा बड़का, बड़का। तब रोटी बनवे के रहा, तब का करे इनके लेके आऊ है, रहते हो तू। बेराम होई गई, का बुखार इतना तेज बाबा, हम डोल नाई पावत ही, बैठी रहे, अम्मी के हाल चाल करते, कहते शिकायत करत हूँ घरे के। शिकायत करबे कर तू घरे के। देखा इतना बुखार बा, जाए दे, ले जा घर पहुँचाए आवा। नाही, के माजे बर्तन? चले तू माजे। बंदा उठा। नाही, हमें आगे बताए होते तो हम माजित, लेकिन हम आज ना माजब, काल माजब। इतना तू सतावत हउ, जिन सतावा, जाए दे। काल हम माजब, आज हम माजब ना। कौनो भैया, हाल में, चलो तू माजब। जो था, ये जा दरांठा निपट ले जाए। हम ना बोलब, कहा थी जायद लड़किया, जायद ना सुनत हउ। बड़ा लड़किया हैं। ले हम जात है, अपन जा कर। चला जल्दी बर्तन माजा। हमरा जूड़ी आवत जूड़ी बा। बुखार से कुछ ना मतलब बा, चला जल्दी बैठा, माजे बर्तन। तोहर रोज के नाटक बा, कितना नाटक सुनी। लड़के कुल भूखे प्यासा घूमत हैं। बर्तनवा माजा, हम जात हई सब्जी वब्जी काटे, चावल डाले। चार दिना बिना आई थ नाटक तोहर सब चालू होइ जात है। बेरामई पकड़ी रह तुम सबके। जल्दी माजा, माँ जिन बनावा, जल्दी माजा। खाना बनावे टाइम भा बा। बुखार भा बा, माथ धोई तब ना करा। जब देखा तब, जब देखा तब। अब जात हई हम सब्जी उब्जी काटब और चावल डाले जात हई। मोहदिन बनवा, भाई ऐसे मारा फटस, नाही माज लू बर्तन। मोचियारे हैं भरता है। एको छूटे तो समझ लू फिर का हाल करब। खूब नगर नगर माजा सोहरावत हऊ। छूटत रचु बर्तन, या देखा, या दारू पिया हो का? रगड़ के माजा बर्तन में, दारू पिया हो का? उसकी उसकी ना चले आई, बचरा गाय से कुछ ना होए, पहले माजा रगड़ रगड़। और एको बर्तन जूठ रहे, फिर तोहरे नैहरे से बुलाऊ माई बाबू के। ढंग से काम वाम करही ना, खाली बेराम है, बेराम है, इहे इनके लगा रहत है। और माई मन बढ़ाए दीन ना, माई जौन कहा थी कि छोट हवे, बेराम बा, पेट पिराता, ई कुल ओनही बढ़ावा है। जब ओनही रोटी बनवे के रहत, का करे तोहे लइका आइन है? मेरा चक्कर आवत। चक्कर वक्कर ना रहा, ही लोटाई दे पानी में, समझू? चक्कर आवत है इनके बड़ी। मोटान था कदा ही है। या देखा, रोवे बैठी हैं, खुश कर बैठी हैं। माजला, समझू? जाते ही हम सब्जी काटई। जल्दी, जल्दी। थरियो नाहीं लेके आवत है ना सब्जिए, बैठी है काटी दे, इहे का है, आवे तब ना। देखा, ये तो नाहीं काट छोड़ लागा। माई। आई गओ? आई गए, देखा, तू रच के तेज से ना डट, तू बिगड़, तू तबे बर्तन ना माजत, ना खाना बनवे। यहाँ देखा, हम बिगड़ के मार के मजवावत है। अगर ना मारे ना होए, उ मजबे न करतीन, फिर आजो लड़ जातीन और खाना पौतू कि ना पौतू। तो बेराम नाहीं न का उ? नखरा फाने बा, सोचता दीदी आई है ना, अपन माजे धोवे, बनवे खाए। अरे मोरे बपई हो। तू मन बढ़ाए हो, तू मन बढ़ाए हो अरे एकदम से। हम नारी थोन टोवत है ये। नारी, तुम्हें भी इस दाई कही था कि तू खाना लगे जाबे जिन करा, वो खुदे ही लाइन पे जब लग सोई गई। रात का करे, भाई भूख लग गया तब बनवे परत हमें ना। ला तब बनवा खा अपन। अब का करी हम बतावा? का करबू है? हला चिल्ला सब्जी उब्जी अब फरियात ना आई है। रखा जाए थरिये ले आई तब ना कहाँ काटी सब्जी है। हाँ, जा लेता हो, छोलनियो लेता हो है। अच्छा। हाँ, जा लेके। और आजू बाद अब चूल्हा में जाऊ जी, नहीं चाहे बनवाए या खाए ना खाए, उसी तो ठीक, उतना तू मतलब। ठीक कहा था वो है। हाँ, तोहे सोचा तो बूढ़ा अपन करिहे जैसे मन हुए। हाँ, तू सही कहा था वो है। चला अब न कुछ न करब। अब हाथ मुँह बनाई बैठी रहती, हमार पेटवा पिरात तो हूँ तो हूँ कहा था वो, हम हूँ कहले कि हाँ चला जाए, जब पेट पिरात है, हमें माजे धोवे के पड़त, हमें खाना बनावे के पड़त। ये तो बात सही कहा था वो, हाँ। हम तो ये जानते हैं भाई तबीयत खराब है, बुखार भवा, अब तबीयत ना खराब बा, उनके बहुत कला बा, कला बहुत बा। आजकल के लड़के ऐसे हो गए समझू? चाहते कलादार। खाना बनवे के ना पड़े, खाली लीलो लील चाहे सबकी। अच्छा, जा लेके आओ थरिया। हाँ, थरिया लेके आओ थरी। हाँ। अब इतना बर्तन हम थोड़ो न माजब। लागत गई, इतना माज के ले चली जाती। आज फोन लगाई के ना अपने नैहरे चली जा, हमार दुख के समझा ना है ना अपन मजबूरी। हे, उतना ही बर्तन तोसे मजान हा, और ऊ कल के माजे? इतना तबीयत खराब बा। ओके हम चली माजी अब। ये तो कुल हमसे ना मतलब बा, चला पहले माज। समझू? पहले बर्तन माज के तबे निकलू धोए धाए के। रोवे रोवे से काम न चली। बहुत तोहार नाटक हो चुका है, इतना नाटक देखा देखा तो एकदम हो भी गई है। जा हाली से माजा, रोए से काम न चले। रोए से कुछ होए ना, जा बर्तन माजन है, में से लगाए दे, मरी जाबू। समझू? जा जल्दी जा, जा बर्तन माजा हाली, जा। तहार माई माजे यही, तहार माई माजे यही, के माजे बतावा? कहो, रोज रोज, रोज रोज का हम माजब इतना, इतना खाली रहे, भाग, भाग, भाग जल्दी, जो माज। रोवत ही, मजही ना बर्तन, हमें भी ना पेट में रही। इनको काम करो जी।